ए भौजी, भौजी हो। का कहत हयो सुखे काका? भौजी, भौजी, भौजी चिल्लात हयो। अबहिन केहू नाई बाटे घरे में। ए कलुआया, कहाँ गइन बड़की भौजी, नाई देखाती हैं? हे सुखे काका हे, आज देखेन है कि न बड़की अम्मा इनके घरा रही, न छोटकिन अम्मा रही हैं। हम्मे लागत बाटे सुखे काका, उनके कल्हियाँ खूब झगड़ा भय रहन है खूब। और कहत रहिन है कि दादी कि दोनों जनिक हम अलगे कई देब। हम्मे लागत है सुखे काका, आज दोनों जनिक बंटवारा करत हइन दादी। सही रे कलुआ, चल, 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 अब इनके घरे से निकर चली, नाहीं तो कहूँ छोटकी भौजी देख लेइहें, जियब हराम कई देइहें। तुहिन बुलावत रहे, आई गएन, नाहीं तो हम आइत ओइत नाहीं। देखबे करत है छोटकी अम्मा कैसन हई। कहत रहेन कल्लू ना, उहे तोहरे न गड़िया बाटे राजू, अपने अम्मा से कहि देता, उहे गड़िया दइ देतिन। तनकी जाबे रहेन ससुरारी। कहो कि हाँ सुखे काका, ससुरारी जाबे, ससुरारी? चला, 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 अब्बे हम अम्मा से कहि देब, गाड़ी दइ देइहें, हमहू चलब तोहरे साथे। लेकिन ये अपने ससुरारी में कहि दिहा, छेना ओना मंगाए रहिहें। हम ये अइसन नाहीं चाहित कि बिना कुछ खाए, हमरो नाम है कल्लू। अबहिन तू जनते हो ना सुखे काका निक्के का। तब चल, चल तहूँ रहबे साथे, हमरो मजे बा। हमरे ससुरारी में रोजे छेना बर्फी धरा रहत है। रह जाए बूढ़ा, रह जाए, रह जाए बूढ़ा, जवन बड़ी बंटवारा वाली भई हैं। आज इनका हम खुदे न जिंदा छोड़ब, ए का सोचे हैं। का रे दलिद्दरवा के बिटिवा, कहाँ भाग के आए है रे? जब हम बाँटत रहे है, त का मुँह उठाए चली परू हो वहाँ से? बिहान के कहि देबो कि हम हेई नाय पाए, हो ना पाए। ए बुढ़ाया, ज्यादा हमसे टेढ़े मेरे ना किहू जानियो, और ज्यादा टेढ़े मेरे करबू ना, तो पकड़ के झोंटवा अब्बे फेंकब जाए को हरियन गिरबू, जब हमसे टेढ़े मेरे करबू। बहिन हम्मे तू जनतिउ ना है, और दलिद्दरे के बिटिया तो कहियो ना हमसे। हम दलिद्दरे के बिटिया है, ये बड़ी धनवानी है, ये एक ठो घर बनवाए के बड़ी धनवान बनी है। काव कहे रे काव, हमार झोंटवा पकड़ के फेंकबे हरियन जब। अरे पहिले आपन तो देख ले तू आपन, चार दिन से आऊ है के घर के मलिकई दइ दे, ते आज चली आऊ तो हमार झोंटवा पकड़ के फेंक आए। अब तक तो हमरे मने में रहा है कि कुछ तुहका दइ देई, लेकिन अब तू हमार रवैया देखू, अब देखू बूढ़ा कैसे करत हैं, गली गली छुछू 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 किहू, गली गली, गली गली कहू, "ए बहिनी हमार पुड़िया ना दीस, बहिनी हमार पुड़िया ना दीस।" जाऊ कहू, देखत के सुनात है तहार वाली। बड़ी आए हैं हमार झोंटवा पकड़ के फेंकिहैं, मुँहौ देखात बा। तबे हमार बेटवा कहत रहा कि मलिकई दिहू ना, मेहरारू ठीक नाई ब्या, लेकिन हम अपने ऊपर होई के हम कहे नाही, बड़की पतोही के मलिकई नाई देहे है, हम छोटका के दई देई, वह लायक कई देई उनका। गई नहीं आए रही है मुँह बनाए, ये मना कहत झोंटवा पकड़ के उठाए के पटकी जाए के गिरे महरिया। जितना इनके गर्मी छाए बाटे पैसा वाली ने, कुल पैसा के गर्मी निकार लेई। अब कहियो हमसे लागिन, त जौने के मनई हैं वही पइहें। ये का हो बहिन, हम्मे जानत हैं। हम्मे एक अच्छी अच्छे डेरात हैं। हमरे नैहरे में रहा, केहू के हिम्मत नाय रहा कि जबान उगेर के चला जाए। अब जात है, जात है, बैठबे आराम से, देखी तो बूढ़ा काव कइ लेथिन। अगर ई घर हम दइ दिहे ना, तो हमरो नाम सोइता नाय। वह काव जाने हैं कि घर हम छोड़ देब उनके बड़की पतोहिया ताई। आवे उनके बड़की पतोहिया राज रजे, आवे बड़की पतोहिया। हे माई सूरजो में लगे गरहनवा, हे माई सूरजो में लगे गरहनवा। पहली पठौनी, पहली पठौनी ससुर हमरा आवे, पहली पठौनी ससुर हमरा आवे। हे माई ओनहु से कई द बहनवा, हे माई ओनहु से कई द बहनवा, हे माई सूरजो में लगे गरहनवा। दूसरी पठौनी जेठ हमरा आवे, दूसरी पठौनी जेठ मोरा आवे। हे माई ओनहु से कई द बहनवा, हे माई ओनहु से कई द बहनवा। हे माई सूरजो में, हे माई सूरजो में लगे गरहनवा। तीसरी पठौनी, तीसरी पठौनी बलम आवत है, आवत है, इनका हम भतरा काटो के बताइत है, जवन हमरे बेड पे आइके लदी हैं। आपन तो बटवाए लिहिन तो जाथिन काहे ना? जब हमार जवन मिला बा, तवन हम लेब। का रे, जब बूढ़ा एका हमरे हिस्सा में देहे, तै के होत है पे आइके बैठे वाली? काव कहू है हो जिज्जी, काव कहू है? तो का हो बूढ़ा के हम डेराई जाब कि छोड़ देब आपन कमरवा? तोहरे में परि गए तो बड़ी आई हो मलिकाना देखावे। वहीं जहाँ रहत रहो, वहीं जा सोवा। यह कमरा में झाँके के नाव न लिहो। काव कहे रे, काव कहे? आज 10 साल से आ है, बहुत हम सुन सहि लेहे। बूढ़ा के सुनत सुनत चली गए, और तोहार सुने जब से तू आए हो। लेकिन अब बहुत होई गए। अब जो कहू कि एक शब्द हम बोल देहे बड़की जिज्जी का, तो बड़की जिज्जी सुने वाली नाय हैं। तू काव समझे हो कि तोहार सब दिन सुनब हम? काव कहू है? तू जानत हो कि हम तोहका डेरात हई? तू मोट के गदही यस के, भैंस यस के होई हो पेल पेल, तो हम तोहका डेराब हो? डेराब हो, तू भैंस यस के बनी हो? तू काव जाने हो? एक लात देब जाए वारियन ढनमनाबो। कि तो हमरे मुँहे लागेउ ना, हटके चलिन जाओ। ई तहार महतारी नाय है कि जौन तोका लाइके घर में बियाह दिहिस, ओका आज तक पूछत नाय हो, जानियो? बहुत देख लिहे तहार। घरे नैहरे खाए के नाय आटत रहा, एठी रोटी ताई तरस गए रहू है। आज जब से यह घरे में आऊ, खाए खाए नहीं, काव खाए खाए, काव खाए खाए हो? जब से ये घरे में आई, हमरे नैहरे नाय रोटी आटत रहा, तू देती रहू है। अच्छा त हे, हमरे मुँहे लागियो ना, एका जान लेहू। जात है, जात है, वो उनसे कहित है या धरू से, उनका भगवती माई उठा लइ जाए निमहुर काटो का, चला जाए। बे जात है, जात है, आज वनही से कुल गुस्सा उतरत है। तोहरन सब बताए दा बहिनी लोग, अब अगर इतना ना हम गुस्सा दिखाई तो उनके जौन भूत सवार होई के बाटे अमीरे के ना, उनके भूत उतरे ना। इतना गुस्सा उनका देखावटी में देखावत है, और जौन बूढ़ा देखावत ही, बूढ़ो देखावटी में देखावत ही, और जौन हमरे छोटकऊ देखावत हैं, उन्हों हमरे सभी कहे है कि बस खाली उतने देर को गुस्सा कि उनका भूत उतर गया है। अब का करी बहिनी, कैसो ना कैसो उनका रास्ता पे लावे के बा। और बहिनी लोग, हम्मे ना एक कमरवा के लालच ब्या, ये कमरवा में के सोवे, लेकिन हम्मे यही इतने के बा कि कैसो ना कैसो सुधर जाए बस। अब अगर कुछ गलत कहे होई तो बहिनी लोग, तोहरे सभे हम्मे कमेंट कइके बताया कि नहीं जिज्जी तू गलत कहे हो। जाई देखी, जाई देखी छोटकी ना अब्बे उनहू से भिड़ जाए। हे जिज्जी, कहाँ गइन तोहरे बूढ़ा? ए बाटिन त ना बहिनी छोटका, कवन काम रहा है? अबहिन त हमार बूढ़ा चली गइन खेते। आजकल जिज्जी तू नाहीं जातू खेते बारी में, देखित है कि 4-6 दिन से घरे हो, नाहीं तो खेते बारी में जात रहो है, मेड़े डाड़े भेटात रहो। जब से 4-6 दिन से नाहीं जाती हो, वहीं खेतवा बरिया के जाइत हमहू के निक नाहीं लागत, अकेले रहित है। का करी बहिनी, सोचित तो जाई खेतवा बरिया के, लेकिन देखते हो ये सैती हमरे घर के हाल। बहिनी, हमरे घरे जवन महाभारत भा बाटे ना, कि ऐसन महाभारत तो अर्जुन के समय में ना रहा होए, जवन सही सही के महाभारत है, ऐसन ना रहा होए बहिनी, जवन हमरे घर के रवैया होई गई ब्या। अरे जिज्जी, कैसे कहत हो, उहे हाल हमरे घरे बा। जवन हाल तोहरे घरे बा जिज्जी, उहे हमरे घरे। ए, हमरो देखत हो जनी आए हैं, जब से आए हैं जिज्जी, तब से जवन हाल करे हैं कि जान ले जिए नाय देत हैं। नाही, हमरे तो बहिनी ओमे कुल में ठीके हैं, ऐसन बात नाय बा। ज्यादा केहू के ना उखरत रहीन है, लेकिन जानती हो उनके थोड़ी के अमीरी के घमंड चढ़ गए बा। उनके पता न कितना भूत अमीरी वाला होई गए बा कि वे आपन महतारी नाय चीन्हे चाहत हैं। अब यही नाते बहिनी कैसो ना कैसो हमरे सब सोचत है कि तंची राहे पे आई जाए, एक ठे बूढ़ पुरनिया महतारी। हम तो बहुत दाएं सोचित है कि अपने घरा लियाए लाई, लेकिन बहिनी कैसे लइके आई, देखे नाय चाहत हैं। अब महतारी उनके हैं, हम लियाए लाई तो जानते हो उठत बैठत न जिए दे हमार छोटकी। यही ताई बहिनी, नाय तो हमरे कौनो कमी नाय बा। आवत है, आवत है, जौन दोनों जनी हमार बुराई करे जुटी हो। का रे रंगीलिया, तोरे घरे काम बूत नाय रहत, चल परी रहत मुँह उठाए हमरे घरे झगड़ा लगावे। तोरे करामात या जवनी हमरे घरे दाँते कर्री चलत बाटे 4 दिन से। नाय तो हमार घर इतना निक चलत रहा है कि केहू बताए नाय पावत रहा। ए सोइता, अपने हद में रहो, तोहसे कम हम नाय है जान्यो, और न तोहसे कम हमरे कौनो चीज बा। अपने हद में रहो बस। भलमनसी यही में बा कि आपन जबान संभार के बात किहो। एका जिन जान लियो कि हम तहार चुगलाई बुराई बतियाए आइत है। ई तो तू नाय आवत रहो है कि तब से हमारे जिज्जी के व्यवहार बाटे जान्यो, तब से हमारे दोनों जनी के बात व्यवहार बा। जाए के का अपने भतारे से पूछ लिहो। बड़ी आए हैं। का हो मोटका, कै भऊ हमार बुराई जितना करे के रहा? ए, का करब, काहे न करब? जब तू वही लायक करत हो तो करबे करबे। ए कौन बुराई करे वाली बात बा? तू अपन खुदे जात जनाई देती हो सबके आगे। ओमे केहू बुराई उराई करे वाली बात ना बा कि केहू तहार बुराई या भलाई करे, जानो। इनके मोटका के मुँहे अब लगबे न करब। यह वीडियो से भैया बाबू बहिनी लोग वास्तविकता से कौनो तात्पर्य ना बा। ई वीडियो तोहरे लोग का मनोरंजन ताई बनात है। वीडियो पूरा देखा जाए, कमेंट कइके जरूर बताया वीडियो कैसे लाग। और एक अगला भाग बिहान देखे के पइब्या। और वीडियो पूरा देखा करा, लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कइ देवा करा। हाँ बहिनी लोग, लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कइ देवा करा। धन्यवाद।